महीना बाद। अरे बाप हो, देहिया बहुत टूटत बाटे। अरे माई हो। ई देखा बुढ़ना का, अबहिन तक पसरी है, पसरी। हम अपने कमरा में चाय अगोरत है कि अब्बे आई कि तब्बे आई। आ यहाँ बूढ़ा अबहिन तक खटियवे नहीं छोड़े हैं। ए बूढ़ा है, मने आज चाय पानी मिली उली कि नहीं, नाश्ता वास्ता? आय, खटिया पकड़ कर लेटी है यू। अरे पतोहिया बच्चा, हालत बहुत खराब बाटे। मारे बुखार के दहिया जरत बाटे, जरत। दहिया टूटत बाटे या दुलहिन। ए बुढ़ना, ई बहाना चली वाली ना, ई ना सोचो कि इसे बहाना तबियत का कई लेबै, तो काम में से छुट्टी मिल जाई। चल के काम बूत करो और खाना पानी बनाओ और हमें सबसे पहले चाय बनाई के दियाओ। का बा मलकिन? ए जी, ये देख ले अपने माई का, कैसन नौटंकी की है, नौटंकी काम ना करे के पड़े। सोचत ही कि ऐसे नखरा बनाई के सोई जाब, तो काम में से छुट्टी मिल जाई, फिर पतोहिया बनाई खियाई। ई ना सोचे कि हम बनाइब खियाइब, ऐसे नखरा बनाई ली है तो। का हुआ माँ? का ते चाहत है ई कुल कई कई? हैं? का चाहत है बोल? अरे ए बेटवा, ई कैसन अपने महतारी से बोलत है? हैं? ओकर तबियत खराब बा, हाल चाल लेवे के बजाय ते ई कुल का बोलत है? का हाल चाल पूछी बप्पा, का हाल चाल पूछी जब जानी थे कि अम्मा नखरा किया बाटी तब, हैं? अब हमार ड्यूटी जाए के टाइम होत बाटे, उठ के खाना पानी नाश्ता वास्ता तैयार करे के चाही, टिफिन उफिन हमार, तो ऐसे खटिया पकड़ के लेटी रही है नखरा बनाई के। जा बेटवा जा, तुहे अपन औलाद कहत अब हमें शर्म लागत बाटे। अब उहे औलाद हमार ना रहि गयो जौन आगे पीछे माई बप्पा, माई बप्पा कहि के डोलत रहो। अब मेहरी का गुलाम होइ गया बाटे तू नदी गाड़ू। हम आई कतार तबियत अब नखरा लागत है, हैं, कि नखरा करत बाटी तोर महतरिया। हमरे सबके नाई सुनबो, नाई विश्वास बाटे, तो छू मथवा छू, देख कतना धीकत बाटे तोरे माई का। मेहरी का सुन के मेहरी वाली करत बाटी नाई के कैसन बोलत है उल्टा सीधा। तोर मेहरिया आन के घर से आए बाटी नाई हमन का समझती, लेकिन कम से कम ते तो समझ, हमार औलाद हो, औलाद हमार खून हो, 9 महीना तोका कोख में पाले बाय, हैं? तोका जन्म दिहे बाटी इहे दिन रात देखे खातिर। ए बप्पा, हम गलत के साथ नाई देतन, हम सही के साथ देत हई, तो हमार मेहरारू सही बाटी सही, तोरे लोग गलत है गलत। हाँ बेटवा, तहार मेहरी सही बाटी, हमरे सब गलत है ये बच्चा, गलत है, गलत है ये है। तुहे जन्म दई के गलत किहन, तुहे पाल पोस के गलत किहन, तुहे पढ़ाई लिखाई के गलत किहन। अब शादी बियाह होइ गए, मेहरारू वाला होइ गयो ना, तब गलत है ये है ये बेटवा। 6 महीना होइ गए बियाह है का, एको गिलास पनियो गरमाई के न दिए हुई तहार दुलहिन कि हले अम्मा पी लियो। हम का जानी पतोह का सुख, हम का जानी ये बेटवा, हम का जानी। का चाहत अपने मेहरिया का नौकरानी बनाई दी का अम्मा? हैं? नौकरानी बनाई दी? हमार मेहरारू नौकरानी नाई हुए, वो अपने घर से आए बाटी ना, सारा घर दुआर अपन छोड़ के, अपन बाप महतारी छोड़ के हमरे घर के नौकरानी बने खातिर नाई, हमरे दिल के महारानी हुए महारानी, तो हम ओकर नौकरानी ना बनाई। हमेशा ताना बोली मत मारा करो, तुम्हें पैदा किए, तुम्हें पढ़ाए, तुम्हें लिखाए, वो हर महतारी बाप का फर्ज रहत है, पढ़ाओ लिखाओ। उठो जल्दी से, उठ के चल के नाश्ता पानी बनाओ। ई नौटंकी उटंकी ना चली वाली। अगर ऐसे रही ना तो फिर आपन आपन देख लिया, हम फिर छोड़ छाड़ के तोहरा लोग का। अरे बेटवा, ई का बोलत है? जौन सुनत है बप्पा। अरे हमार लाल, हमार पूत, कैसन तू बदल गयो हमार बच्चा, तू कैसन बदल गयो बियाहवा होत है। अरे बपई रे बपई, हम कभो न सोचे रहन कि हमार बच्चा हमसे ऐसन बोलिहे, ऐसन हमरे साथे करिहे। अरे हे भगवान, कौन गलती किहे रहन हम? कौने जनमवा के पाप बाटे जौन ई जनमवा में हम भोगत हई? देखत है, देखत है अपने माई का नौटंकी, कौन मेर का गाथा गावत बाटी, जैसे कि मरवर आई गा बाटे। कही तो सीध कायदे से उठ के चल के चाय पानी बनाई के दिए और खाना पानी बनाओ, हमरे भूख लागत है। माँ उठत है कि नाई? हैं? उठत है कि नाई? उठ के चल के चाय पानी, खाना पानी बनइबे कि नाई? रे बेटवा, ले जा अपने माई के कहूँ देखाए सुनाए दे, दवाई दर्पण ले आओ, फिर ओकरे बाद खाना पानी, चाय पानी बनवाए बेटवा हो। दवाई दर्पण के जरूरत नाई बाटे बापा, ये अम्मा कुल नौटंकी करत ही काम के अच्छे से। अब जब काम होइ जाई ना, हमार मलकिन अगर जो कहि दिहे ना, तब ठिकाए दिहे, ठिकाए। हाँ, ई कामे के टाइम पे अम्मा का नखरा बाटे। ना दवाई दर्पण नाई है, मेरे इतना पैसा फालतू नाई बाटे कि जाई के हॉस्पिटल में चेकअप कराई और दवाई दर्पण कराई। जो अम्मा से कि सीधे कायदे से उठ के चल के खाना पानी बनावे, काम बूत करे घर के, नहीं तो फिर हम छोड़ छाड़ के तोहरे लोग का, फिर आपन आपन देखे हो। हाँ, समझ लियो आपन फिर। ए बेटवा, ऐसे ना बोल, ऐसे ना बोल बेटवा, हम जाई थे उठ के बनाई थे, काम वाम कुल करी थे। अब तू ही है हमरे, जौन है एक बेटवा है, जब तू ही छोड़ देबो हमरे सबके, तो हमरे सब कहाँ जावे हमार लाल? हम जाई थे, जाई थे बनाई थे बेटवा। जल्दी से उठो और टिफिन तैयार करो हमार, और उससे पहले मेरे मलकिन का पहले चाय बनाई के दियो। ठीक है बेटवा, ठीक है। 2 दिन बाद। देखो भला जमाना, जहाँ सास के बैठे के चाही, वहाँ पतोह बैठी बा, और जहाँ पतोह के बैठे के चाही, वहाँ सास बैठी बा, सास। हाँ, जमाना बदल गया है बाबू। हाँ, हे बूढ़ा, हथवा लुल्ल होई गा बाटे कि टूटी गा है? हैं? ई रोटिया में घिया काहे चीक चीक लगाए है? बचावत हूँ का अपना बुढ़ऊ खातिर? आ दुलहिन, लगाए तो है सागर सागर, आ हमरे सब का घी पानी खाबे, हैं? खाना सुतारे मिलबे नहीं करत है, जौन बनत है तौन लइ जाए के उठाए के गाय गोरू का डाल देती हूँ, हमन का खाए नहीं देती हूँ, हैं? सूखी रोटी खवावत हूँ, नून तेल रोटी खवावत हूँ कि घी खवाइबो? और का खाबू हो बूढ़ा? सूखी रोटी नून तेल नहीं खाबो तब, हैं? मशरूम पनीर और पालक पनीर खाबू? मुँह बाटा तहार खाए लायक। हमरे सामने तो मुँह खोल दियो कि तुहें पेट भर खाना नाहीं दीत है, नून तेल रोटी दीत है। जब तो अपने बेटवा के सामने खोलियो तो हमसे बुरा केउ होई नाहीं। हाँ, दिना भर रहती नाहीं वे घरे। हाँ, जान लियो फिर। अरे पतोहिया बच्चा बा, बेटवा के सामने जौन तू नीक बनी हउ, हमरे सबके खराब बनाए हउ, कुल बूझत हई। ई तू नाई, तहर माई कुल करवावत ही माई। हाँ, घंटों घंटों जौन हमेशा फोने में चिपकी रहत ही ना, सिखावत रहत ही इनका माई, बिटिया ऐसे, बिटिया वैसे। भोगिहे ओनहु, ओनहु भोगिहे, ओनहु भगवान औलाद दिहे हईन। जे जैसे करी ना, ओका भगवान वैसे दिहे, वैसे घबराए ना। अरे घर में आग लगाए हैं ना जौन, ओनहु घर में आग लागी, सराप दीत है हमहू सराप। एक सिखावत समझावत बाटी, हैं? सास ससुर के साथे कैसे रहि जात है, कैसे दुर्व्यवहार कइ जात है, कैसे आग लगाए जात है। हमार घर में आग लगाए वाला, हमार घर बिगाड़े वाला, इनका महतारी हुआ महतारी। बुढ़िया के आज एक हफ्ता से बुखार हुअत बाटे। हमरे बुढ़िया के अगर कुछ होइ जाई तो हम अकेले कैसे जियब, कैसे रहब हम? एक तो हमार बेटवा पतोह भी नाई लायकदार हैं, इतना हालत खराब है, तबो हमार बुढ़िया कुल काम घर के करत ही, खावावती, बनावती, माजती, सहितती। अई हमार मटकी पतोहिया बैठ के खटिया पे चढ़ के चाँव, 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 चाँव खाली चिल्लात रहती। हे भगवान, ऐसन बेटवा पतोह केहू के ना दिहो, बिना औलाद के रखे भले, लेकिन ऐसन औलाद ना दिहो। हमें खाए के बाटे, इतना खाए लिया भाई, और नीचे के दुइ तीन रोटी बचाई के अपना बुढ़ऊ नून तेल रोटी खाए लिहो, और जितना रोटी और आटा सब्जी बची ले जाए के सौनी में चलाए दिहो बूढ़ा। खाए जतो सब्जी लेके ना तो फोड़ देब तार मुँह। दुलहिन, हमार तो वैसे नाहीं कुछ मन कहत है खाए वाए का। तार बुढ़ऊ सूखा रोटिया नाहीं खा पउती ने दुलहिन, तनी भर सब्जिया दइ देबू तो खाए लिहे एक आध रोटी। हम रोटिया नाहीं खाबे, हम कुछ नाहीं खाब, लेकिन हमरे बुढ़ऊ के सुतार खाना खवाई लेवे दे दुलहिन। तना बोली थे ना बूढ़ा, बस उतने करो, आपन दिमाग ना लगाओ। जब तो आपन दिमाग लगइबू ना तो फिर ऊ मेरा आग लगाइब कि सोचे ना रहबू तू। हाँ, अभी तक तार बेटवा ना तुहरे लोग का अपने अखिया के समनवा रखे हैं, ऊ मेरा आग लगाइब ना कि भगाई दिहे तो लोग का। ठीक है दुलहिन, जैसे कहा तू वैसे करबे। से डुअल जाइत है। एक एक बात बोलत ही ना कि करेजवा में लागत बाटे हमरे लागत। बताओ, खाहू बिना कुल मार डारत ही हमरे बुढ़िया का। हेलो, अम्मा का हमरे फोन आए बा। हेलो, अम्मा नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। और का करत ही बच्चा? का करब अम्मा, इहे बैठी है, खाना खात है। तू खाए अम्मा? हाँ बिटिया, खाना पानी हमरा सबका होइ गए। का बनवाए आज अपने बूढ़ा से? अरे अम्मा, कुछ ज्यादा कुछ खाए मन नाहीं कहत रहा आज, तो रोटी सब्जी बनवाए है। हाँ, बुढ़ंचा ना घी बहुत कम लगावत ही रोटी में, तो वो चिल्लात रहन कि घी वी लगाए के बराबर हमें दिया कराओ। तब का बिटिया, घी वी लगाए के बढ़िया चबोर के रोटी खाओ। हाँ, बुढ़ंचा से कह लगाए दिया करें। हाँ, खाए पी का दिया शरीर बनाओ, नहीं कमजोर होइ जाबू। अम्मा उहे बोलत रहन, और का हाल चाल है? ठीक बाटे बिटिया, इहे कहत रहन तोरे भैया के बियाह पड़ि गा बाटे। हाँ, तो तोहरे लोग के 10 दिन पहिले आवे के बा, तुहे आ दमाद बाबू का। अरे अम्मा, ते कहो तो आजे चली आई, 10 दिन पहिले का बात बाटे। हाँ, चली आई था आजे हमरे दुनो परानी, वहीं रहबे, अपन शादी बियाह होई जी, भौजी आई जी, उनका हाथ के खाना पानी खाई के तब्बे आइब। ठीक है बिटिया, तो चली आओ, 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 चली आओ, तो बढ़िया रही, आई जाबू ताओ बिटिया दमाद हमारे। ठीक है अम्मा, चली इनके लगे फोन लगाए के बोल दी कि जल्दी से ऑफिस से चला आवे, हमरे भैया के बियाह पड़ा बाटे, तो आज का आजे जाए का है, 15-20 दिन पहिले जाब, आखिर हमरे भाई के बियाह बा ना। 20 दिन शादी के बाद। अरे हमार अम्मा, आहाहा। अरे हमार बहिनी हो, आहाहा। आयु जब से 20 दिन कैसे निकल ग बहिनी, पता नहीं चला। ना रोआ अम्मा, ना रोआ। जब बोलैबू तब फिर आई जाबे, जल्दी आई मिले अम्मा। ना रोआ अम्मा रे। आवा जावा करो या बहिनी, हर 15 ही आई के खोज खबर हमार ले लिया करो बिटिया। ए दामाद बाबू, बिटिया के हमरे अच्छे से ख्याल रखियो। तार महतारी बाप जनते हो कौन मेर कहिन, हमरे बिटिया के बहुत सतावलिन या भैया। दामाद बाबू, तुम्हें कुछ नहीं मालूम बाटे। तार महतारी हमरे बिटिया के बहुत सतावलिन, तार महतारी बाप दोनों जने। जली तू रहा ले तली कुछ नहीं बोलतिन, तोरे जाए के बाद ना अपने असली रूप में आवलिन उनके लोग। सासू अम्मा, टेंशन ना लियो, हम कुल जानित है। कोनो दिक्कत परेशानी नहीं होई आपके बिटिया का, हम है ना उनके ख्याल रखे के लिए। दामाद बाबू, हमरे बिटिया का अच्छे से ख्याल रख्यो। हाँ, कोनो तकलीफ ना हो पावे हमरे बिटिया का। अब तोहरे भरोसे तो अपने बिटिया के दिए आई। हाँ, हाँ, ससुर जी, टेंशन ना लियो, ख्याल रखब अच्छे से। ए भैया, अम्मा पापा का तू ख्याल रख्यो अच्छे से। ई नाई कि बस खाली मेहररुआ के मुँह देखी, अम्मा पापा का भी देखियो। हाँ, हाँ, दीदी, अच्छे से ख्याल रखब, काहे टेंशन लियत है? अबहिन तक ख्याल रखेन तब नहीं रखब? तो वह भैया, जैसे पहले ख्याल रखत रहो, वैसा अबहिनो रखे, ई नाई कि शादी के बाद बदल जाओ। खाली मेहरी वाली कियो, मेहरी वाली ना कियो भैया, अम्मा पापा का ख्याल रखियो। ठीक है, ठीक है बहिनी, तो टेंशन ना ले। हाँ नंदरानी, टेंशन ना लियो, खूब अच्छे से ख्याल रखब, खूब खातिरदारी करब तोहरे अम्मा पापा के, टेंशन ना लियो। अब भौजी तोहरे भरोसे अपन महतारी बाप छोड़ के जात है, मलकिन चलो, नहीं तो बस छूट जाई। ठीक है जी, चलो। दुलहिन हो, बिटिया तो चली गई, बोलते रह गइन बिटिया बनाए खाई लो तब जाओ, खाना वाना खाई लो तब जाओ, नाई मानी। तो कहत रहन कि अब तो उनका लोग चला गई, ना तो रिश्तेदार सब चला गए बाटे, अपने चारे जने हयो, तो जा कुछ बनाई लो दुलहिन। ए पतोहिया बच्चा, मटर धरा बाटे ताजा ताजा, उहे छील कर डारो और बढ़िया चुटुक के निमोना बना डारो। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, ज्यादा निमोना खाए के मन कहत बा, त खुदे छिलका बनाए खाई लिया, हम का नौकरानी होई का? बाप रे बाप, ई पतोहिया कैसन अपन रूप बदल लिहिस दादा, ई कौन मेर बोलत ही? कौन सुनत है बुढ़ऊ, हमसे कोनो उम्मीद ना रखे, हमार दादा माई ना यहाँ पे नौकरानी बनाए के नाई भेजे हैं, ठीक बाटे कि तोहरा का हम हुकूमत करबे, खाना पानी बनाए खियाई, तोहरा का सेवा पानी करब। अरे ए बेटउआ, ई तोर मेहरिया का का बोलत ही, ते गुटुर गुटुर सुनत है? काहे नहीं कुछ बोलत है? वो नहीं खाना पानी बनइहे, वो नहीं घर दुआर सिरजिहे संभारिहे, तो के सिरजी संभारी? कौने दिन रात खातिर एन्हे लइका आए है? अरे अम्मा, हम का समझाई मलकिन का? सही तो बोलत बा हमार मलकिनिया। ओकर दादा माई का नौकर थोड़ी ना ओका बनाए के भेजे हिन कि जा बिटिया अपने ससुरारी में खटियो, हैं? अब नाई बनाई खियाई तो कोनो जोर जबरदस्ती बा का? बेटवा, तहूँ उही वाली बोलत बाटे, हैं? जबकि जानत है कि उ गलत बाटे, उ गलत बोलत ही, तब त कहत है कि सही बोलत ही। का गलत बोलत बा अम्मा हमार मलकिनिया? जौन ओकर वाली हम करत हई, और ओकर वाली हम नाई करब, त के करी? ओकर दादा माई केकरे भरोसे भेजे हिन? हमरे भरोसे भेजे हिन ना, त हम नाई ओकर ख्याल करब, हम ओकर वाली नाई करब, त का तोहरे लोग करबा? वाह बेटवा वाह, चारों दिन बियाह नाई भए भए, मेहरारू वाली करत बाट्या, जोरू का गुलाम होई गया बाट्या। होई गई जोरू का गुलाम, जौन तुम लोग के समझे के बाटे तौन समझो। हमार मलकिन खाना पानी बनावे किनारे नाई जाई, ना कोनो काम के किनारे जाई। अरे बेटवा, उ नाई करत धरत त तू कैसे बोल डांट के करवाउत्या? जब खुदे बोलत बाटो कि उ नाई करी, हैं? उ नाई करी तो के करी? के बनाई खियाई माजी धोई बता? ए बूढ़ा, हमरे आवे से पहले केहू खाना पानी नाई खात रहा? ई घर में खाना पानी नाई बनत रहा, काम बूत नाई होत रहा, हैं? जो नाई बाटू हमें कहत बाटू कि के काम बूत करी? अरे दुलहिन, तू नाई आई हो त हम करत धरत रहन, अब तू आई गए हो त तू करबू ना? काहे भला हम करब हो बूढ़ा? हैं? काहे भला हम करब? हम कोनो तहार गुलाम नाई होई जौन तहार वाली करबे, तहार सेवा पानी करबे, तू बनाई खियाई। ए अम्मा, बहस ना कर, जितना देर बहस करबू ना उतने देर में काम हो जाई। हमें आज ऑफिस जाए के बाटे, हमरे खातिर टिफिन तैयार कर दो और मलकिन खातिर जौन खाए तौन खाना पानी बना डारो। शादी हमार नाई भय रहा त तू ही बनावत खियावत रहू ना, तब ही ना बनाई खियाई देबू तो का कट नाई जाबू। चल के अब बनाओ खियाओ, जैसे पहले करत रहू वैसे करो। मलकिन हो, तू टेंशन ना लियो, जाओ तू अपने कमरा में आराम करो। इतना जोर जोर से बोल दिए हो, तोहार सिर दर्द होए लागी, जाओ। ठीक है जी, अपने ही बुढ़वा महतारी बाप का ना समझाए लो, समझाए कि हमसे ना अरबजी है और हमसे ना उम्मीद ना रखिए कि इनका लोग का एक चम्मच हम मुंह में पानी डालब, पानी भी ना डालब, ठीक है? हाँ, हाँ, मलकिन जाओ, ठीक है, तू आराम करो, जाओ। जा अम्मा, अबहिन तक ते यहीं खड़ी है, जा तैयार कर हमार टिफिनिया। हाँ, हाँ, बेटवा जाइत है। हे हो, ई कुल का हुआ तब अपने लोग के साथे? अरे मलकिन, अब हम का बताई, हम तो खुदे सदमा में चला गए। हमरे तो विश्वासे नहीं हुआ तो बाटे कि हमार बेटवा पतोह ई में निकली हैं। बहिन का हफ्तो 10 दिन नाई भय, अपन रूप दिखाई दी, कहत बाटी हम नाई बनाई खियाई। बताओ भला, अब बेटवा पतोह अच्छा चली हम बनाई खियाई माजी धोई, हाँ, भैया कुल रही रहा। का करबू मलकिन, नाई बनैबू खियैबू तब, हाँ? चलो चुपाई मार के जैसे पहले काम बूत करत रही वैसे करो। अपने लड़का बच्चा से सभे हारा रहत है। अब नाई बनैबू खियैबू तो उहो खती बवाल होई, तो बवाल नाई चाहिए, चलो। ठीक है।